वैसे का खड़ी चुरई रे सूती। क्यों रे? और जब हमका चुराहे के होत का कर चूल्हे के लगा। क्यों रे? तुमका हम है? No, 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 no. हाँ, तो हमार कपारे मोटटे, मियाउडू, आई गया मोर दुलरैतिन बिटिया, आई गया मोर दुलरैतिन बिटिया, भीतरा से हँसे मोर मेहरिया, आई गया मोर दुलरैतिन बिटिया। ओ D D D D, आ, आ, D D D D. बहिनी, कुछ काम वाम करे देबू कि ना? का कही? का नी कौनी कोने हला रहथिन? का एक ठी बिटिया बा, हरदम ओकर नोखे दुलरावत रही है। संझा, सबेरे, दुपहरे, जबे देखा तबे हुड़ी हुड़ी करत रही है। अब तो खात ना है, जाए खेत में भिंडी सिंडी तोड़ लाई। ए उड़ीड़ी, परी, किधर हो तुम मेरी परी बिट्टी? अरे होए, ओए होए, का हाल बा बच्ची? कोहो, तू ये बिटिया खेलावत रहबे? का करी? दिनों रात ये बिटिया खेलावत है, खेते में से जा खेत टाठी लेके भिंडी तोड़ के लावा। तू ना आए तोड़ पाऊ, भिंडी तोड़ के लेके आवा। जाए भिंडी तोड़ के लाया और बिटिया के हमका दे, हम खेलाई। धरा ही टाठी। ले। ले, ले जा बिटिया। ये कम ना है, तू ही जा तोरा लावा करा। मायनी। या देख ले। और जल्दी लेके लौटिया। अरे अच्छी तो सोए वही जावा करा, जब देखा तब वही पापा के कोरा में। चली जा, चली जा वही वरिया लखा। तोरे भुंडी, भुंडी का गुस्सा पेड़ो वेड़ो उखाड़ डारब। रोज भुंडी तोरा, करैला तोरा, तरोई तोरा, और कौनो कामे ना रही बा जैसे हमका। अरे खेतवा में लील गाय आवत है का? ओहो, लील गाय ना रहे भाई, वो भुंडी चोर रहे। ये इतनी भुंडी बा, अइहो हम तोरे शुरू कइ दी। जवन जवन भुंडी फरी बा, राम से काम। ये हम ये। इहे जमहत भय बा ई भुंडी, रोज फरी रहत, रोज रोज तोरे परा। ए, हाथे में गड़ियात बा। एक भुंडी, दुई भुंडी, भुंडी, भुंडी। एक भुंडी, दुई भुंडी, भुंडी, भुंडी। खेत में गदेला रोवे। जितनी बा आज एको बचे न दे। एका कुल लई चल के गाय खवाई दे। ए, लेकिन गैया खाए ले, हम काव खाब। ओए। सखी देखाई गई हमरा के। अब तोरी लेहे है भुंडी और आज बनाई जाए खूब बढ़िया तरकारी। तो चलते हैं फिर घर की ओर। चलते एक जनी जहन भिंडी तोरा, हम चलते बैगन तोरा, ही लागे। आज सब बैगन तोड़ डालो। लगाओ संझा के चोखा। ये खिलाया फूल, फूल को ले गया राजकुंवर। जल्दी जल्दी हम बैगन तोड़ लेबे आज। आए ही बैगन तोड़े, आए ही और भुंडी तोड़त रहे, ना कहीं ला बैगन में तोड़े चली। का बताई उन्हें हम, सब आज हम तोड़ लेबे, एक बैगन छोड़ब ना। क्यों रे? ई तो भिंडिया बचाए दिए हैं। अरे, उनके दिमगवा तो वही बिटिवा में रहत है। चल, यही बिटिवा के लगा कुछ करे के ना पड़े, वह लाई लेई है और बैठा रही हैं। इन्हें कहिया ला भिंडी तोड़ ले जाते, देख दाख कर। तोरी लेहन भिंडी, अब एक बने सब्जी। ए, भुंडिया के सब्जिया बड़ी मस्त लागत है। तोर लिए है, का जनी कहाँ है, इतनी देर से खड़ा है, अब हमरे पीठ कोपे चढ़त बा। कहीं जा भुंडी तोर लावा, अब इनके पता ही नहीं है। एका के तोरे? के एका तोरे? हाँ? अरे भुंडिये तोरे कहे रहूं। अरे, वही बगलिया रहा है, बैगनवा ना तोर पाया है। चोखवा का बात अच्छी और चोखवा लावा दे। हमें रहा तो है। यहो का आज के बाद तोला अगर जाए खेते, ठीक बा? एकदम तुहूँ एकदम बकलोल होइ गई है। वही बिटिया खिलावे चक्कर में ना कुल भुला जाते काम में तू। तोरे ने हमारा ना ही रहा गोलका। गोलका रहा, गोलका तो खाबे न करबे। No, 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 no. जीव बिवाइ लिहे रहत हन एकदम ये। बतावा, एक आध किलो भाँटा रहा, एका ना तोड़ सकिन है। उहे बिटिया, उहे बिटिया, और उहे भिंडिया छोड़ दें हैं। कहिए चली ना है। अरे बैगनवा खूब कड़ा होइ गवा। कहत यहाँ काट डारा, तब वो खाई लिए। अब इतना बैगन काटे है, तब ने भैया काव कीन जाए। मेहरारू के सेवा करे में बड़ी अच्छा लागत है, लेकिन मेहरारू जब वह लायक होए तो। ये न हो काम पे काम धइ के हवाई रही है। अब ये का इतनी भुंडी तोड़ के लइके आएन? अरे रानी भैया। सब्जी काट लिए है, अब आज बनेगा आलू भंटाला। यही कहत है, कइले मेहरारू के सेवा और खाइले पाँचों मेवा। अब मेहरारू ताई हम बनावत है चाय चपाती और सब्जी काट के धई दे है। अब खानो बनाई दे थे, तब हमार मेहरारू आए, एत्तत एत्तत कवर ऐसे उठाए, गम से खाए, ऐसे उठाए। अरे, जब खात कम से कम 40-45 किलो इकट्ठा ही खात, अब का बताई, इतना राशन खत्म कर दिए खात खात। सुनत तो ना कहूँ ना, तब कहे, "हइयवा काटू, भगवती धरू, हम सबसे ज्यादा खाई।" हाँ? चाय गरम, चाय गरम। अरे, कहे रही मसाला पीसे का, पीस दे ना, हमरो मसाला निकार दे। देखा तो नाई। चलता ही देखत हई, बनायो नहीं है कि नाय। No, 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 no. ना भाई सब्जी बनाया, और ना भाई भिंडी के भुजिया बनाया, और ना भाई मसाला पीसे। का करत हा तू? कमवे त करत हई हम। देखत हई चाउर फूल जात बा। और कमवे, कमवे करत हा। ना नेनुआ अनुआ काट के धरे, ना सरपुतिया काटे, कुछ हुए ना की हा। वैसे का खड़ी चुराई दे सूती। और हमका चुराहे बहुत ताकत चुराहे लगा, तो हमका बनवे, बनवे पठाई दे, हाँ? कहीं कहता हम बनवे पठाई। हाँ, तो हमार कपारे चढ़ गई भाई, है जान लिया। दहिजरू, ना भाई सब्जी बनाइन, ना भाई भिंडी बनाइन, भात एकदम फूल के गुलौरी होइ गया। अरे का कही इनका, हमार तो एकदम जियरो उबियाई गई है, जान लिया। चले जाया, लौट के आया, जिन देखाने पर खरे। No, no. ना कूच डारा।